पहिरे रहो दादा, बगैर फीता वाला जूता लाई तो वसे मारी। हम भाव तूर के ना बेच पाए भैंस। तो मने तार फिक्स है? हाँ, फिक्स रेट है भैया। हे जिलेबी। हाँ भाभी। खाना आना तो बन गया है। हाँ। और जा पप्पा से कहि दियो कि दूध मंगाए लें, बहुत दिन होइगा दूध एक चाय नाहीं पियन है। ठीक, हम जाइत हैं। ठीक है, जाओ। लालटेन। हाँ भैया। ये बताओ, गेहूं सींचे लायक हो गए, खाद वाद मन बोएबो कि ना हो? नाहीं, बोआवा जाए, लेकिन कुछ दिक्कत है मनी के, तो व्यवस्था करी थे, हो जाई, जैसे खाद वाद बोआए देबे। का खदेरुआ का करत? अरे खदेरू करत है, अपन तो खर्चा भरे खोत है। तोहरे पता नहीं का करत है बाप और सब है। ठीक है, ओकर सिंचवा दो जल्दी से, नहीं तो बेकार हो जाई। ठीक है तो। ए बप्पा। का हो रे? भाभी कहत हिन ना कि दूध मंगाई लियो, चाय पिए के मन कहत है दूध वाला। तो यार, पूरा जिंदगी बीत गए हमरे, सब करिया चाय पियन, वो दूध एक चाय पी हैं, जाओ कह दो करिया चाय बनाए के पी लिए। ठीक है, जाइत हम कह दीत हैं। देखा तो भैया, पैसा वैसे ना आए है, उन्हें सबका और अमल लाग रहा है कि उन्हें सबका दुनियादारी से का मतलब है, ऑर्डर लगावे के घर में बैठ के। चलो ठीक है, हम जाइत है, देखिए कि कोनो व्यवस्था हो जाए रुपया पैसा के तो। ठीक है, ठीक, जाओ। हे भाभी। का हो? बप्पा कहत है ना, ज्यादा मन लागो तो काली चाय बना के पी लियो। नहीं, हम काली चाय ना पीबे। पहले तो बहुत बड़े बड़े बात हा कर रहे बियाह के पहले कि 12 बीघा पुदीना बोया है, दूधो नहीं मंगाई पावत है तो भैंसियो नहीं लाई पावत है एक ठू। तो जा बड़के पप्पा से कहते हो ना। तो जाइत है, हम बड़के पप्पा से कहित है ना। जाओ। जाइत है। ए बप्पा। का? एक ठो तुसे जरूरी बात करे के है। कौन बात? उनसे तो कहे ना कि दूध मंगाए दो, चाय पीबे। हाँ। तो कहिन कि जाओ काली चाय बनाए के पी लियो। तो पैसा ना रहा होई तो कहिन होई। तो काहे यही मेर के कहत हैं बप्पा? हम अपने घरे दूध दही खा रहे हैं, जान पायो? अरे तो पैसा ना रहा तो कह दिहिन ना। तो मैं नहीं सुनत है, तू तो सुनबो। हाँ, हम तो सुनते हैं। तब का? जब तू सुनत हो तब तो तुसे कहित है। अच्छा ठीक है, इतनी टाइम मंगवा लियो, ठीक है, भेज दो जलेबिया कहाँ जाए, कोई यहाँ से ले आवे दूध मांग के, ओकरे बाद हम कहूँ से भैंसी व्यवस्था करी। हम अपने घरे दूध दही खा रहे हैं रोज, दोनों टाइम। अरे दादा, खात रही तो हम कुछ कहेन? हम मंगवाए देबे, परेशान ना हो, भैंस मंगवाए देबे, घरे खायो। नहीं तो मंगवाए ना देबो, ही लागे मंगाओ। अरे अभी लागे कहूँ खड़ी हो जाए, खेद लाई। खेद ना लाओ, खरीद लाओ। हाँ, तब खरीद लाई, लेकिन कहूँ देखब ठीक ठाक रही तब तो लेके आई। तब जाई हम? हाँ, जाओ। तब तू जा, पहले उठो, तू जाओ लेके आओ भैंस। जाइत है दादा, देवी जी जाइत है। हाँ, हम जाइत है। जाए टोलवा पाए तो दूध ले आई। भैया बैठे, भैया से कह दी। ए भैया। का भाई? जाओ दूध ले आओ टोलवा से। दूध ले आई? हाँ। अरे हम इतना बड़ा हो गए, दूध देखबे नहीं करें, दूध के लिए। भाभी और के लिए। भाभी? हाँ। का करे? चाय बनाई है। चाय बनाई है, कह दो काली चाय बनाई के पी लिए, हमरे क्या दूध दूध ना आवत है। बड़के पप्पा कहिन, जाओ ले आओ। ठीक है, लाओ जाइत लेके आइत। बड़के पप्पा तो और दिमाग खराब करे रहते, एक से एक फरमाइश दिया करिहैं, दूध ले आओ, ऊ ले आओ। पता नहीं कहाँ रख दिहन, नहीं मिलत है। अच्छा चलो छोड़ो, होई डब्बा तो मिल गा, जाई ही अचार रख दी। भाभी हो, हले डल्लू पकड़ो तो बताई। का है? आज के बाद हमें दूध दूध नहीं पठियो लाओगे, ठीक है ना? जकरे खेत आवाज दूध ना दीसी, लाते मार दीसी। क्या का तू का लाते मार हमें नहीं मारी सी। हाँ। दूधवाड़ा आ गया, लाते मार दीसी। अच्छा ठीक है, तू जाओ, बई है तब हम बताई थे, ठीक, मैं खबर ली थे। छेदी लाल के एक ठो भैंस सुधियान नहीं, ये यहाँ घरा तो हुए। छेदी लाल। हाँ भैया। और का हाल है? जय राम। बढ़िया, जय राम, जय राम। और का हाल चाल? बढ़िया। अरे, भैंसिया बेचत हो? हाँ भैया, बेचित तो है। अच्छा, तो कितना मांगत वांगत हो? 80,000 मांगी था भैया। गाभिन ही हो? हाँ, गाभिन ही भैया। हाँ। देख लियो। अबहीं पछरी ही लागत है, कहो। अब 4 महीना होइ गवा है। अच्छा। नहीं, भैंस तो है ठीक वैसे। अरे, अरे, काहे भागत हो हमरे निया जाए मरकही ना ही, सुतार ही। चलो ठीक है, तो कितना मांगत वांगत हो? अब बताएन तो भैया, 80,000 मांगित है। अरे, कुछ कम कइ दियो बाबू छेदीलाल। देखो भैया, 75 मिलत रहा। हम दिहन नाई है। हाँ। तो हमें 80 कितना मांगित है। हमें कितना में दे देबो? अब 1,000-500 कम दे दियो, और का? अरे, कुछ और कम कइ दियो बाबू, 1,000-500 में यहाँ का होत है आजकल? देखो भैया, अब ऐसे कम तो हम ना दे पाए, सब बात। अरे यार, जैसे साग खरीदे आना है 1,500, अरे कुछ और कम करो। चलो, 1000 कम दे दियो वहाँ, और का, बस। तो कितना 1000 वहाँ करे हो, कितना कम दे दियो? हाँ, 74,000 दे दियो। और का? 74,000 हमसे लेबो यार। अब फिर तू भैया हंसत हो, ना लिए को तो बात अलग है। यार सींग थोड़े डील डोर ओ भैया। गड़बड़ लागत है यार। तो हमारा और खवा दी जाई है, बस में बोया हन, 90 पाइब, 90। तो वैसे कम तू देबो ना है? ना भैया, ना देबे। अच्छा ठीक है, तो 74,000 में फिक्स है, आए? हाँ। तो मतलब 74 से कम नाहीं करबो? हाँ, 74 से कम नाहीं। अच्छा भैया। ठीक है, इधर ही ना आओ। का बात है, बताइबो? तुहें का लागत है, हम नाहीं जानित है, हमें सब पता है। हाँ। कि तोहार भैंसिया चार चक्कर सीमन ले चुकी है। कैसे तू जाने हो? अरे हमें भैया पता चल गया रहा, गाँव में बहरवा मिले रहा तोरे गाँव वाले। हाँ। हाँ, तो बतावत रहे। अच्छा। हाँ, तो कम करो तो कहूँ अपन निपकाई दियो, तोहार पैसा बन जाई। तो ठीक है, जान गयो है, देखो कहूँ बताओ ना। हाँ। हाँ, तो कितना देबो? अब हम तो कहा रहन, ले लियो 40,000, नहीं 20,000 ना पइबो। 40 ना, कुछ बढ़ाई दो। देखो भैया, खवाए पियाए हैं, जानत हो। वो खवाएन पियाए से तो गाभिन लागत ही। हाँ, अब तुहें जवन कही थे, तुहन मानो ना, बीसो ना पइबो, 40, चलो 1000 बढ़ाएन, 41 दिया, वो से ज्यादा नहीं, 100 में 1000 पूछी दे दिहन। चलो ठीक है, और का? हाँ, तब ठीक, हमार तहार फिक्स होइ गया है। ठीक है, ठीक है। हाँ। तो कब अइबो? अब आइब, काल आइब बाबू, आए कौनो टाइम आइब। ठीक है, ठीक। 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 हाँ, जावइ दियो। तब बताई, 2.5 साल होइगा, दूधे मुँह नाहीं देख पाए। आ जावे तब बताई। का होत है रे? खाना वाना देबे कि नाहीं? खाना वाना ना मिली। ये का है? दूधवा लाए बप्पा दिहिन हमें। दूधवा? हाँ, कि बप्पा घर तो पुरनिया हो। बप्पा घर नाहीं पुरनिया है, तो मने आज तक दूध अपने घर में आइबे नाहीं की, तब तू दूधे का लेके जिद बैठी ही हो? तो हम अपने नैहर में दूध दही खा रहे हैं, समझ पाए हो कि नहीं? तुम नैहर में खात रहे, ससुर में दूध ना मिली। हम दूध आई ये है, तब कुछ करबे नहीं, तो हम नहीं कह के दिए कौनो चीज। बप्पा हमार बहुत ज्यादा कंजूस है, दूध तू का ना खवाए पइहैं। बप्पा हमसे कहिन ही। कौन बप्पा कहिन ही? बड़के बप्पा कहिन। वही तो और मूड़े चढ़ाए रहते तू का। मैं कहिन ही कि अगर दूध नहीं मिलत है गाँव में यहाँ, तो हम भैंस लाई के बांध देबे, खायो दूध रोज। उन्हों के दिमाग खराब है, तोरो दिमाग खराब है। खनवा मिली कि ना मिली? ना मिली खनवा। तार दिमाग बहुत सही है, हमार दिमाग खराब है, दूध मंगा के दी तो। पूछी थे अब बड़के बप्पा से। पूछ ली हो। बड़के बप्पा बना है, पानी पिए खत्ती घर में बिस्कुट ना आओ तो भैंसे को आधा कई लीनी। अगर कहूँ ना आए तब कचाहिन भो तब बताई बिन है हम। चले देखी बाबू घरे का होत है। आई गयो कमाए का? का हो रे? दिमाग खराब किया मने का करे, तू भैंसे को आधा कैले हुए हो? नीच आवाज में बोला, हमसे मार तमाचा जुड़ते लौट जाबो। वो तो मन राखे खत्ती कह दिया ना, हाँ? मन राखे खत्ती कह दियो रहा? हाँ। खाना पानी सब बंद होइ गया हमार। बंद होइ गया तो है? काहे खाना नहीं बना है घर में? बना है का, हम ना दिया भाई। सुनी था बप्पा तोहरा बात कहे। का भाई? हमसे का कहे रहा? का? का कहे रहा? कहे रहा हम भैंसिया लाई देब तो का भाई? अरे तो हम कहन कि गुस्सान ही तो परेशान हो जाबो, कह दिया ना। इनके समनवा काहे नाई वही के कहत हो कि हम भैंसिया लावे कहे नहीं लाई? इन्हों के मन राखे खत्ती कह दी। कहे मन नहीं राखे खत्ती हम तुसे कहे ना कि भैंसिया मंगाऊ? अरे ये सब कंजूस आदमी भैंस वैस ना लायक दे हैं। अबे ये छोटवा मुँह हम पेल देबा, अब ज्यादा बदतमीजी करबा तो। बगलिया बैठे हो तो ही सिखाई दियो होई। हम का करे सिखावे गए ना? तू ही सिखायो हो। देखियो। अब हम एको काम ना करब, जाओ। यही चाहत रहे हो? चाचा जयराम। जयराम, जयराम भैया, का हाल? बढ़िया है रे। सुने ना तोरे गाँव में यहाँ भैंस वैंस बिकात ही? अरे हम भैंस के उ ठेका लिहन बाबू सबके बेचवावे का, हम खुदे परेशान हन अपने घर से। अरे तो चाचा काहे रिसियात हो? कहाँ रहत हो बाबू? अरे उतरबो। अब आप रिसियाई गयो तब कौन मेर उतरी? कहाँ रहत हो? अरे हम वही व्यापारी। अच्छा। हाँ। कितका व्यापारी बाबू? भैंस खरीदित है, बेचित है, यह हमार धंधवा है। बेचत हो? हाँ, बेचतो हन बाबू। ले लियो बड़के बप्पा, झूठे महाभारत ना करवाओ घरा में यहाँ। चुप रहा, हम बतवाई थे ना। तो ना हो बाबू, एक ठो लगियन भैंस हम हो कहीं कहूँ देवाई देते हो। देवाई दिया, अब कितना तक लगइबो? यह कहूँ 12-15 हजार रुपए। लगियन भैंस मिलत ही इतने 12-15, तो कुछ बढ़ाओ। ए भैया, हाँ? गाड़ी उठाई लो, चला जाओ, सार कंजूस हो, 12-15 हजार में भैंस पाई। सब सारे बदतमीजी करत ही। काहे लड़त हो? अरे बाबू, 20-25 हजार रुपया मान लियो। हाँ, हाँ, ठीक है? सार, हाँ। बड़ी खरीदत है। जुतवा नाहीं निकाले ना, भड़ाक से मार दे मुँह पे ना, चुप्पा बैठा रहा। तू का नाहीं कहेन है यार? लड़ लियो बाबू, तोहरे लड़ लियो। नाहीं, बैठो बाबू, बात ये है ना कि 20-25 हजार रुपये में कौनो देवाए दो, लगियन हुए, नाहीं बच्चा एक दो दिन में दिए वाली हुए, ऐसन कौनो भैंस ही तोरे निगाहें? सोचे के पड़ी, तनी सोच ली। हाँ, तो सोचो, सोचो। यक्कै भैंस दिया, यक्कै आना। फलाने भैंसिया तो रही। याद आवा, याद आवा चाचा, कल हियाँ एक ठू दिया के आन है, उतने में एक ठू बछिया ही। अरे हम भैंस का बात करते ससुरे। भैंस के, तब भैंस लिए खोए लगियन, तब फिर जानत हो 50,000 लगाओ। 50,000 रुपया ना है बाबू, ठीक है, इतना रुपया ना है बतावा जात। 50 ना है, 48 देबो, वसे कम ना हो पाई। हमार उमरिया ऐसे ना है बीत गवा बाबू, दाढ़ी मोछ पाक गवा, समझेउ? तब तू ना ले पेबो, हम जाइत है। अरे बैठबो यार, का कहत हो? हम का कही थे, पैसा तुमका खर्चा करे के है। 48,000 से कम ना हुई। और कुछ कम वाला व्यवस्था करो बाबू। कम वाला, ई बताओ, 2-4 महीना पिछड़ी लेबो? नाही बाबू। तब वसे कम ना हुई। बड़े दुख धम बझाए दे यार, एक तो आप, ये कर, तू ससुर ना घर मा जात, ना ही बवाल खड़ा होत यार। अपने घर मा जाए रोक लागे कौनो यार, कौन भी तहार दिमाग खराब है, खानो पानी न मांगे जाए। जब मेहरारू लगे घुसर का हरदम बैठबा तो यार, वार फरमाइश बताइबे करी। फरमाइश बताई है। का भाई चाचा? ठीक है बाबू, ले आओ तब बांध देओ। लाइ बांध दी? हाँ। तब 2000 और लागी, 48 में ना हो पाई, 50 लागी पूरा। भैया कंजूस के साथ अलसी हो है। बक सारे बक। अब बोलो ना बीच में, डंडवा वहाँ मोड़ दिया। बाबू, हम चलित है। अरे नहीं बाबू, भैंसिया चाहिए हो, बैठो यार। भैंसिया चाहिए, तोहरे दोनों जन लड़े लागत हो यार। अरे यार, तू का तो नाहीं मारन ना। हम्मै नाहीं मारो, लेकिन नीक नाहीं लागत। अब एक जन का बैठाई लियो, लड़त हो तोहरे। जब एक सारे रुपया खर्चा होत है, तब ऐसे दिमाग खराब होत है क्या? पहिरे रहा दादा, बगैर फीता वाला जूता लाई तो उसे मारे। अरे हमेशा ले नहीं के। ठीक है बाबू, तो लाइ बांध दियो ना, 50,000 रुपया का नाजायज चूना रखवा दी। अच्छा, चलित है। ठीक है, तो ले आओ, बांध दियो बाबू ना दोरो। ठीक, ठीक, अब परेशान ना हो, हमार काम है। ठीक है बाबू। ठीक। घरे 2 मिनट खट्टी पहुँचो, तोरे सब बस मेहरारू से करकच कर लेबो, वहाँ चलो, बात जाओ। हरामी साले। अब जाओ, ली लो। अरे, तब देहे, तब तो ली ला। तब जाबो, कहबो कि भैंसिया आवत ही। हरामी साले। कहाँ चला गए, कुछ नाहीं देखाते हो घरा में। इन्हें ससुरन का कौनो काम नाहीं देखात है, इनके सबके भरोसे छोड़ जाओ तो कुछ नाहीं देखात है, पता नहीं कहाँ है। ओ जलेबिया। का बप्पा? जलेबिया कहाँ है? मैं कहूँ गई खाए वाए को। अच्छा, वह देखो, मान सब्जी धरा है। हाँ। और ये बताओ, बड़के बप्पा के यहाँ खाना ना दिहु रहा? तब उन्हें सबसे पहले खवाए दी खाना। उन्हें खवाए दिन करो, देखो, अगर वह रिसियाए गए तो जान जाओ कि हमरे के खाब खर्चा बंद हो जाई, तुम्हें बताए है न हम। तो का हम जानित है। अब पूरा जमीन लिखाई लिए है, कोनो मेरे का बताए दी थे, दूसरे खाते चला गवा तो हमरे सब ताक के रह जाबे। अरे तो मजे मजे अब यक्का यक काम तो करे लागे है। हाँ, तो सही है। अबे भैंस लाए है, कहियो वहाँ कह दिया है। अच्छा, अच्छा, मतलब भैंसिया मंगाए लिही, तब? तो भाई देखबे नहीं। भैंसिया लाए बांध दे। अच्छा, अच्छा, ठीक है, तो सब्जी लेके जाओ घर में। ठीक। और उन्हें सबसे पहले पूछा करो। हाँ, ठीक है। चलो, ये काम तो इतना तो कह ले गई तो ठीक है। अरे, तोहरे हाथे में है और हमरे कहे कुछ थोड़ी ना करी। दिने ना कटत जाए कहाँ। नमस्ते मामा। नमस्ते, खुश रहो भैया, का हाल? अरे घर में गए ना तो वहाँ रहबे ना किया, तो हम कहेन चली देखी कहाँ बाहरवा मिलो। अरे अब लड़के बच्चे रहत हैं तो हरदम ना आए ठीक लागत हो कि घरे बैठा रहा। हाँ, वो तो है ही है। और तो तबीयत बढ़िया है? हाँ बढ़िया है, आपन बताओ। ठीक है, हमरो कहेन चली मामा से हाल चाल ले ली, बड़ा दिन होइ गए। और अकेल रहत हो, परेशानो रहत होबो? ना, परेशान का रहा बाबू। दिक्कत कौनो ना है, लेकिन चला आयो, बढ़िया किहो बाबू, बड़ा दिन होइ गए रहा, ना आयो रहा। हाँ, आए ना, चलो घरे रहो, यहाँ अकेल का परेशान रहत हो? उनके सब अपने मेहरारू लड़कन बाज रहत होइहें। ना, ऐसा कौनो बात ना है बाबू ना, सब ख्याल रखत हैं। अरे, हम जानित है, जे अपने घर वाले में तीन पाँच करा करे थे, तू तो खैर गैर हो। अरे बाबू, नाहीं समझे तू बात। बात ई है ना कि पतोहिया मानत मोहाथे, टाइम से खाना पानी दियत है, ठीक है, बिटिया भी वह मानत मोहाथे, वह खाली एक मिला खजरुआ है। हाँ। वह के बोले के ढंग ना है। तो हम कहे ना, उ घरा में तो पतोहिया, वो दूसर के तोहरे जे है भैया, वो नहीं देखा करत ही। हाँ। तो तुहू को ही बहाने देख लेती, बस वो समझो पूछब होइए। ना जाने ही हो। मतलब। कौनो दिक्कत ना है बाबू, ठीक है, परेशानी हमें कौनो ना है। ना, जैसे हुए परेशानी, चलो बांध लियो, जौन कपड़ा लत्ता हुए धई लियो, और चलो रहा हमरे क्या, का दिक्कत है ना हम। परेशान ना हो बाबू, ठीक है, घूमे टहरे चला आई। घूमे टहरे ना आए, अब बताओ, जब जैसे कौनो भी तकलीफ होई, कब्बो भी, हम आए तुरंत बैठा लेके चलब, घरे रहे हुआ, ऐसो आराम से जियो जिंदगी, ठीक है? नहीं तो दिक्कत तो अबही ना है, अगर होई तो बताई बाबू। तो वह हम कहें चली पूछ ली हाल चाल, फिर जैसे खर्चा पानी धरे हो तो बताओ, ना तो फिर दी हम। हाय, हाय, खर्चा पानी है। ना, हम कहें चला चली तो हले कुछ धई लियो, और फिर हम आइब और का। अरे रहाई देते हो भैया। अरे रखे रहा हो। मामा हमार हो तो तुहे नहीं देब तो केका देब? अरे हाँ, वो तो सही बात है। तो खाना पानी पायो रहा घरा? हाँ, खाना पानी पाए नहीं, बात ना है। अच्छा, ठीक है। लालटेन मिले रहा? ना, क्यों ना मिला, तब तो तुहे हेरत है। अच्छा। हाँ, चलो अब हम चलित है, तब फिर मिलब बाद में। ठीक है, ठीक। कौनो भी तकलीफ हो, तुरंते बताओ हमें। ना, ना, दिक्कत ना है बाबू। हाँ। हाँ। चलो तो फिर ठीक है, चलित है। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, नमस्ते। खुश रहो, खुश रहो भैया। ख्याल बहुत रखत है भैया हमार मुदेरो। जलेबिया रे। का पप्पा? यह जरूरी है हरदम यही में घुसरी रहो? तो का भवा? का भवा? एक बात बताओ, पतोहिया तो अपने कामे में बाझ रहा थी, तो तुहे ना बड़के पप्पा का ख्याल रखे के चाहिए अपने? तो भाभी हैं तब का? भाभी तो हैं ही, जब तुहन के सेवा सत्कार करबो, ख्याल रखबो, तब्बे नीक से दान दहेज दे के तुहे विदा करिहे। बच्चा, हमरे इतना औकात नाई है कि हम तुहे फ्रिज देबे, कूलर देबे, वॉशिंग मशीन देबे। टाइम टाइम से खाना पूछा किहो, तब्बे नीक से वहाँ खुश रहबो अपने ससुरारे। हमसे अकड़े ना, ऐसे मारब, बस जोरते झौरियाए जाबो, समझियो? अच्छा, जाओ, अपन काम करो, जाओ। बदतमीजी करबो, यही दिन रात खातिर तोहे पढ़ाएन लिखाएन है, जाइए अपन काम करी। हम वो ना, वो कटोरिया ना होई, कैसे आँख देखे पर डराए जाब, समझियो? हरामखोर नहीं के, इतना तमीज ना इनके है बाप से बतवाए के। बड़ा प्यास लाग। कटोरिया, ओ कटोरिया। का हो पप्पा, आए था, रुक जाओ। का हो पप्पा? अरे तब प्यास लाग रहा, पानी कौनो दे देते हो। कहाँ गई कटोरिया? कहूँ खेलत होई मैच वैच। मैच खेलत होई? हाँ। एक दिन भर नाई पता रहत। ठीक है, पनिया लेके आई थी ना। हाँ, ले आओ, ले आओ। हेलो। लाओ, लाओ। पप्पा का बढ़िया से ख्याल रखा करो, टाइम से पानी वानी दे दिया करो। पानी मांगिन ना? हाँ, मांगिन ना। अच्छा, ठीक है। पियन, पियन। हाँ। का भाई पप्पा, गोड़वा पिरात है? नाही, गोड़ वोड़ ना पिरात है। हाँ, तनी ठंड का मौसम है तो कही थे कि ऐसे करा करी तो कुछ गरम है। तो जौने भैंसिया के लायो रहा पप्पा, वो दुधवा नाई देत ही अबही। अरे तो अबही पिछरी ही तब का हो? पिछरी ही? हाँ, दुइ चार दिन और देखो, ओकरे बाद में दी बच्चा उच्चा तब दुधवा ना दी का। अच्छा। हाँ। लेकिन एक बात है पप्पा, बताई? का? वहाँ सुक्खा आए रहा, वहाँ गौवा का। अच्छा, अच्छा। तो वह कहा रहे कि वो भैंसिया बहिला है। बहिला ही? हाँ। अरे उन्हें कैसे पता बहिला है? अब उन्हें कहा रहे हमसे। अच्छा। तो हम कह रहा पप्पा आवे तो पूछी। तो व्यापारिया बझाए गए हमें का? कवन मेर खरीदे रहा पप्पा भैंस तो? अब हम जानत रहन का, व्यापारिया देखाई से ठीक ठाक देखात रही हूँ। अच्छा, वो कुल बात छोड़ो पप्पा, एक ठो बात बताई? हाँ, बताओ। बे तो गुस्साए जाबो। अरे ना गुस्साए जाबे, बताइबो। बताई तब? हाँ, बोलो, बोलो। डराओ ना तनिको, बोलो। का रे, तोहरे इतना धन दौलत है। हाँ। तो का बताई पप्पा? अरे तू कहा, डराओ ना तनको, बताओ। तो हम यह कहा चाह रहे हैं कि जैसे हमरे सभे टाइम से खाना पानी तोहरन के ख्याल करित है, हर चीज हम करित है। हाँ, हाँ। तब तो का सोचत हो? अब तोहरे सब जौन मंगावत हो, कहत हो कि ना है तो का हम लायक देत है कि ना देत? अरे वो तो देते हो तो। का चीज, का कहा चाहत हो, साफ साफ बताओ। बताई पप्पा, का कहा चाहित है हम? हाँ। अरे कहत रहन कि कुछ हमरे हक मा कह देते हो। अच्छा, ई बात है, तब पहले से घुमाए घुमाए बतवात ही, वह हम ना समझ पाए तू कहा का चाहत ही। नहीं तो हमरे डर लागल रहा, ही से हम ना कहा रहे। अरे कवन डर लागत है, कवन बाघ होई खाई लेबे? अरे वो बात ना है पप्पा, तू ना समझत है। अच्छा ठीक है, परेशान ना हो, ठीक है, सोचित है हम तब बताइब। हाँ। सोचबो तब बतइबो। अरे अब जुरते कहाँ हम ऐसे कुछ रखे हैं कि मने उठाए के जुरते अंगूठा लगाइ दी। अच्छा तब ठीक है, हम जाइब। हाँ ठीक है, जाओ। ठीक। बात तो सही कहत ही, के बैठा है आगे पीछे? भाई हैं उन्हें, एक दो ठो लड़के हैं, एक ठो बिटिया है, शादी ब्याह हो खोजे अपने घरे चला जाए, इन्हें सबका वैसे देख, लेकिन चलो ठीक है, देखा जाए, अभी सोचे दियो। चली गाँव घूम आई तनी भाई। बड़के बप्पा। का है? झारे पोछे का बात है, एकदम लौंडा लागत हो तू तो। लौंडा लागित है? और का? हरदम तो ऐसा रहते हमरे। नाही, आज कुछ ज्यादा स्मार्ट लागत हो। अब तुम चेक बहाय दिया, ज्यादा स्मार्ट लागत। अरे वाह, दढ़िया बढ़िया शेविंग कराए हुए का लागत है? चल सारे, साफ साफ बताओ कहाँ कहा चाहती? कहा ई चाहित है? हाँ। कि 500 रुपया हुई तो दे दे। भाग सारे भाग, तोरे हम पूरे उनका ठेका लिहान, भाग, तोरे अपने वापस मांगे, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग सारे। तब बहिने से यही से आए है, तेल लगाए है, नीक लागत है, दढ़िया बनवाया है, हरामी सारे। रुपया मांगे के होते तब भी नीक ही लागत। चला आवत हम उठाए। बताओ सारे, कितना हरामी लड़का है कि अब सुबेरवे कहन रहा कि कोयर बाल ले भैंसी के नादम चलाए दिहे, लेकिन पता नहीं कहाँ बहलपन करत है। ए बप्पा, ई कौन आदत हुई बड़के बप्पा के, हरदम मारा करत है हम्मे? और तू कितना लायकदार हो, तुम्हें सुबेरवे कहन रहा कि कोयर बाल लिहो, काहे नहीं बालो भैया? कामे से चला गए ना, थोड़े चाय पिए होटली पे यहाँ। कितना काम तोहरे रहत है बताओ, घर के काम बिलाए जाए लेकिन तोहर चाय ना छूटे। तो वो तो एक काम है हुआ, जाए के परत है, फिर आवे के परत है, तो ज्यादा थक जाइत है। तोका सारे पढ़ाई लिखाई के एकदम से जान जाओ कि हम बहुत बड़ी गलती किहन, तू जाहिल के जाहिले हो। अच्छा भड़काओ ना, लाओ 500 रुपया दियो, खर्चा ना है हमरे। हम कहाँ पाई रे? कै रुपया दिहा इस समय? अरे जब कहूँ हम जाते ना हन, घरे रहिते तब कहाँ से ना तू का हम लायक रुपया दी? तो ससुर हट्ठा खट्ठा होइ गयो है, अब अपन दुई पैसा तू कमाओ ना कि हमहीं भरोसे रहबो। 2 दिन के अंदर हम परदेस भाग जाब, देख। हाँ तो भाग जाओ ससुरो, कोनो तोहरे बगैर हमार घर बिलाई जाई। अब इतना है जोर जांगर कि हम भैंस कोरू कइ लियब। हरामी साले नहीं के। सानिया मिर्जा के नथुनिया। बप्पा आवत है। ए, रुक रे, रुक सारे, रुक। का भाई? कहाँ सारे भाग लीस रहा? मैच गेंद ना खेले। मैच खेले गए रहा? हाँ। और कौनो काम धंधा तुहे नाई है? सुबेरे सोए के उठबो, बुरुश रगड़ लेबो, चाय पी लेबो और थरिया भर ली लेबो, बस चल देबो। तब बड़के भैया है ना, वे नहीं कह पाई हैं। जितना लायकदार तू हो, उससे तीन गुना लायकदार तोहार बड़के भैया हैं। हरामी साले, घर के काम के करी रे? वही ना करे तो हम करब और के करे? तो कहिया करबो? आज करब और करब, चलो तब। भाग सारे भाग। अब जा पूरा कोयर बाल के और भैंसी के चलाए दिहो, अगर आज देखे नाई चलावा है ना दम ना, तो आज खैर नाई है का जाने रहो। हरामी साले नहीं के। काका से नहीं पैसा ले आई। काका जय राम। जय राम बाबू। अरे 5000 दे दियो भैया। अच्छा, 5000 ले आयो रहा? हाँ। बढ़िया से चलाए बाबू। तो का दे दियो। जब घर आओ, खड़ियाओ गड़िया। घरा चले के पड़ी, अब घरा ले चलो। हाँ, हाँ, आओ। आओ बाबू, आओ। चाचा बहुत परेशान हने, शायद यही करती 5000 लिए चला आने। अच्छा, अच्छा। हाँ। मंगाई तो बाबू, परेशान ना हो। हाँ। कटोरिया, कटोरिया तनी एक ठो रसरा ले आता हो। हाँ? काका। लेके आओ रसरवा जल्दी। ई का काका? भैंसे के साथे साथे एक ठो भैंसा बांधे के बाबू। हम समझा नहीं कुछ। ई का काका? ई का नाही। ई बताओ तू सरऊ हमरे मूड़े पे यहाँ बहिला भैंस थोप गयो है और 5000 रुपया तोका चाही, लेके आ रे रसरा। के कहा काका ई बतिया? का के कहा? हाँ, ई बतिया के कहा बहिला ही? सुखा, सुखा बताओ, ये तो हमरे बताओ। रसरा लाओ। रुको, लेके आए। अरे सुनो भी, एक काम करो, भैंसियो बांधे रहो, हाँ, और 5000 रुपया ना दियो, ना चाहिए, जाए। ना तो मने हमका बांध के अपने दोरो करब का हो? अब बाबू, गलती होइ गई, हम नहीं जानते, चलिए। हरामी सार ने तो दोबारा दिखाई पड़े हमरे गाँव तो काट डारा। बस, बस, रोक दे बाबू, रोक दे। उतरो, उतरो। चाचा, हाँ? पैसा दे दियो। अरे, तू तो पहुँचो जुड़ते पैसवे मांगे लागे बाबू। चलो, चौराहो पे आइते देत हैं, हाँ? ठीक है, ठीक, दे दियो, उधार ना कियो। अरे, अच्छा, ठीक है, चलो, चौराहो पे हम लेके पैसवा आए थे। चौराहो पे जात हैं। जाओ बाबू, जाओ। अब खुश हो? अब खुश हैं। हाँ, तो चलो। मने खुश काहे ना रहबे? चलो, चलो। बैठो भैया, बैठो। का भाई, बड़ा समय से लौट परे हो? हाँ, कमवा जल्दी होइगा बाबू ना। अच्छा, अच्छा, कौनो मतलब तुहें दिक्कत तो नाहीं है? कौनो दिक्कत ना है बाबू, जैसे काल वैसे आज। अब देखो, कौनो तुहें अगर दुख तकलीफ होई तो बतायो। कौनो दुख तकलीफ ना है भैया, ओकरे लिए हमें खुशी है, ठीक है? चलो ठीक है, तू खुश हो तो जान जाओ हमार पूरा घर भर खुश है। हाँ, तो हमार दिक्कत ना है। पियो, खाना वाना खाओ पियो, लो बैठो, थक गए होई। रस्तवा में ड्राइवर का चाय वाय पियावे लागे ना, तब पी लिया ना वो अपनो। अच्छा, अच्छा, तो भाई बढ़िया काम है, क्योंकि ड्राइवर का ले जावा जाता तो कहे वाला काम नहीं की। नाहीं, नाहीं, तो वह पैसा दिए कब जाए के चौराहे पे, वही कहे किरावा रावा दे दी। मामा, तोहार दिमाग खराब है का? ए का रे, हमार खराब है कि तोर दिमाग खराब है? ना नमस्ते ना कुछ, ये बहुते दिमाग खराब। अब वो लायक ना रह गयो, मुँह काला कर लियो, तोहार दिमाग खराब है। अरे भवा का, का तो बतइबे। जौने चीज खातिर हम यहाँ आवत रहेन, तू पहले से ओका गवाए दियो। कवन चीज हो? कवन चीज खातिर तू आवत रहो भैया? तब अब तोहरे हाथे लागिन के, अब तू तो बतुआवे करबो गबर गबर। कवन चीज हो? काहे भड़का हो इतना तेज? भड़का हन काहे? मने हम आवत रहन हफ्तों में एक दाई, का करे आवत रहन बताओ? हाल चाल ले आवत रहो अपने मामा का। हाल चाल ना कुल ले आवत रहन, मामा का हाल चाल, वह लायक रही ना गए हाल चाल लायक अब। देखो भैया, तू कहा का चाहत हो यार? का कहा चाहित है? हाँ। मने हम आवत रहन तोहरे जौन बैकग्राउंड में रहा संपत्ति पूरा, हाँ। ओका खातिर हम आवत रहन वही चक्कर में। यह बात, ये दोगला साले यही खातिर आवत रहे, हम जानत रहे। जानत रहो तब पहले काहे ना ये बतिया उगुल पाए? हमें पता रहा ना कि तू यही खातिर लबर लबर किहा रहा था। पता रहा। अरे। तब ले लेके जेब में मोड़ के धइ ले रहे लबर। कुल रुपया तार बंटवारा रखा है, अपन ले लेके और हमारे घर से निकल। का बोलो तू, का कहा तू? अब आए हो जौने हाथे गोड़े, वही हाथे गोड़े लौट जाओ, तोहार काम हियाँ नाई है। हाँ, अब हाथे लाग गए हैं तो अब लौट जाओ। काहे गोहार किहा आई? अरे, यह देना आए हैं भैया, इनका हाल चाल। बप्पा मोहारे पे कुकुरे कौन काम है, वो भूकत है यहाँ, भगा दे सारे का। पकड़ो हाथ भैया, भगाओ। निकल सारे, चल उठ। आज तो निकर जाइत है ना, लेकिन तुहूँ बुढ़ऊ दिमाग में अपने राखे रहो, मामा ना ढामा, भाड़ में जाइत है मामा, ठीक है? हम तोहरे ऊपर जाइत है केस करब। अरे जा, जा यार, जा, हाँ, जा। घरा भर भोगबो इनके गलती। अरे चलो, जाओ, जाओ। हाँ, जाइत है। बड़के काबिल बना। आए धमकी दे, केस के बताओ। हाँ। दुई दुई भाई प्रॉपर्टी हमसे जीती हैं। सही टाइम पे यहाँ लिख दियो, नहीं तो मरे पे यहाँ लोटा पानी न दिए सार, बहकावत रहा। ली पौना, तू निकरो सामने से तो। हमरे बतला भाग लिया। सारे, भाग ऐसे तहूँ भाग। हरामी साले, अब आए नीक लीपे। नीक कहो, एका सारे कैसे जुतियावा करो। तै मुड़ो का कर दे रे, भाग। आई तो यार चिल्ला। चलो भैया, चलो खाना पीना खावा जाए, सारे मूड खराब कर दीन हो आई के। चलो, चलो।